तो छंदों से बात शुरू करता हूँ। सवैया छंद जो है, जिसको कहते हैं मत्त गयन दिया मनहर सवैया। देखिएगा, अगर कोई त्रुटि होगी तो मंच से सुधारिएगा उधर। कि खेते खड़ी सरसों फुलियान, सिवान हरा कुल गोहूं से देखो। वसंत कैसे आएगा? प्रेम व्रेम से तो आएगा ही। कि खेते खड़ी सरसों फुलियान, सिवान हरा कुल गोहूं से देखो, और जामी जई उपजी बकुची, मन धिक्क भवा खरसोहूं से देखो। तो पालक मेथी के साग तैयार है। अच्छा लगे तो ताली भी बजाते रहिएगा, बात वही हो रही है जो आप देख रहे हैं और कुछ नहीं। कि पालक मेथी के साग तैयार है और गाजर लाल है लोहू से देखो, और गोभी खिली खल्लान चना बनि गए कविता यस मोहू से देखो। गोभी खिली खल्लान चना बनि गए कविता यस मोहू से देखो। दूसरा।